भैया, गलती ये साथ ना रहे महुआ। भैया, गलती महुआ में तुमका तो देखे रहे। भैया, गलती तो झूठे काहे कहे काका से? हे भगवान, बड़ा घाम होइ गवा यार, जौन है, एक तो महुआ के पेड़ एतना बड़ा के बा, आ एतना चुअत कि हमार बिनत बिनत हालत खराब होइ जात है। आज घामो होइ गवा, चली देखी कुछ जौन है, नहीं तो भाई बहुत देर होइ जाए, हमहू कहाँ, अब बिने तो बहुत टाइम लागे हमका। हे राम रे, आज तो महुआ को देखात ही नहीं बा। हे भगवान, का हो महुआ महाराज, आज तू चूबे नहीं भया का? हैं? ई को महुआ ही नहीं देखात बा, ई कोई दिन नहीं देखात बा। हे भगवान, अरे राम हो, ई का हो गया? एक्को महुआ, ए भगवान, आज तो हमार महुआ एक्को नहीं देखात बा राम। अरे राम हो, ए चोर, हमार मारे महुआ बिन लिहे, तोहार उछिन्नी आइ जाए तोहरे सबके। ए भगवान, अब का करी, हमार एक्को महुआ ना। का भैया? का हमार बरबरात हो? अरे बेटवा, का बताई, हमार महुआ देखा था, का जानी कौन चोरवन ससुरे सब बिन ले गए, एक्को महुआ ने, एतना मोट के महुआ पेड़ हमार, एतना चुअत रहा रोज, हम एतना बीनत रहे, हमार महुआ मिलत रहा, आज एक्को महुआ ही ना मिला बेटवा। इतना कैसे आज लेट हो गया है? अरे बेटवा, का बताई, वो हमार बेटौना कहे कि बाबू चला जाता, हमका कुछ सौदा लेता उता करनाईपुर से, अब चला गए भैया। अब का जानत है, ये ससुरे चोर उफराई जे हमार महुआ बिन लेई। ये सब एकदम लेट हो गया तो। अरे बेटवा, का बताई, हम आवत भरे में हमका लेट होइ गया, हियाँ देखा था हमार एक्को महुआ ही ना आए रहा। तो दिखाता नहीं बे। एक्को ना आए रही भैया, सब बिन ले गए ससुरे चोरवन। हाय, अभी मौका है चुलबुलवा के मरवावे के। आहो काका। हाँ भैया। महुआ कहाँ से दिखाई? का भा बेटवा? कहे तो तुम बिन त लेहे हैं ससुरे के, तो कहाँ जब समझ में आवे? का बताई? का? अरे बेटवा, कुछ बताओ तो। का बताई अब हम? अरे बेटवा, कुछ बतावा तो का? तू जानत हो ना कहा का भैया? जानत रहम ला काका, कैसे कही अब हम? अरे नहीं, जानत है बेटवा, बताई देना कि के में लइ गवा, का करेस, का नहीं, कुछ बताओ, बताओ। अरे हम बतावत है काका, मुला देखा के बताया बताया जी। अरे बेटवा, हम केहू के न बताऊ, केहू के सत्ता सत्य न बताऊ, हाँ। लेकिन तू बता दे तो बेटवा। हम बताऊ मुला केहू बताई ना, हमार बदनामी होई। नहीं बेटवा, हम कुछ न बताऊ, तोहार नाम अउबे न करियो हुमा। ई कहा था काका। हाँ भैया। थोड़ा जा जा, हम बताऊ ना, हमका तनी देर होत बाटे। अरे नहीं बेटवा, बताए दे भैया, बताए दे, बताए दे, का बात क्या है, बताओ, बताओ। अरे छोड़ा जाए दे काका। अरे बेटवा बतावा हो, का बतिया, काहे तू डेरात है यार? देखा काका, हम बताओ तो, हाँ। मुला ओमे हमार नाम ना आवे पावे। अरे भैया, तोहार नाम तनिको नहीं आई, सत्ता सत्य कहा तो तनिको तोहार नाम नहीं, बतावा भैया। ठीक है, हम बता देते हैं, मुला काका, ओमे हमार नाम ना आवे। ना आई भैया, ना आई, बिल्कुल नहीं आई। तो हाँ, तू बता। जौन तोहरे घर के बगलिया जौन नहीं पे पिछवा। हाँ, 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 हाँ। चुलबुलवा का कहा दिनो का? हाँ, हाँ, चुलबुलवा कहा, चुलबुलवा कहा जी। हाँ, वो है ना? हाँ। हम गए सवेरवा अपने महुआ के देखे, अपन महुआ चुआ हुआ है कि नहीं, तो हम हाँ। सोचे बिन ले। हाँ, हाँ, हाँ। देखे काका ना, सवेरवा तोहार महुआ सब बटोर बटोर जल्दी जल्दी बीनत रहन है। हे भगवान, अरे, अरे, तो तेरी ऐसी की तैसी में मारे हमार तू महुआ बिन ले है। आज हम तोहार, तोहरी ऐसी तैसी तोहार गोड़ हाथ तोड़ दब। आज ये भगवान, चोर ससुरे, आज हमार कुल महुआ ले तेरे चुलबुलवा के, तोहार हम चुलबुला ही निकाल ले। हमार तो महुआ जौन है बिना था। जाना काका? हाँ भैया। अब पटाट बजा दी, आराम से जा, मुला हमार काका में नाम ना आवे। अरे भैया, तोहार बिल्कुल ना नाम आई आज दुर्गा, तोड़ तार के धई दे, हमार कुल रात ससुर यही महुआ बिन के ले जाता हमारा था। आपन मनई समझे तब बताए काका, नहीं बताए। अरे भैया, तू जा बिल्कुल, उनकी ऐसी तैसी आज हम देख ले। रात रात में हमार तू आज चोरी करता महुआ बिनता। जा भैया, तो इनका है हम देखेंगे, हमार महुआ तो बिन नहीं है। देखा ना, अब मजा आई, अब चुलबुल के, अब काका हम बताए ही, अब काका और चुलबुल दोनों जने लड़ाई, एकदम चुलबुल हमका मारे रहन ना, अब हम काका का चुलबुल के लड़ाओ, तब मजा आई है। तो यार ही बैठ ले, बहुत गरमत बा घरा, तनी ही बगियो में बैठे, एक आध घंटा आराम कर ले, तो आज टाइम से खेला काम। चलो, सवेरे जब उठा तब काम है, काम, काम है, काम करत थक जाए को तो एक आध घंटा ही आराम करी। मेरा तो दिन भी गर्म था, लाइट नहीं देते, लाइट दे रहे, गर्मी बैठे रहते। कुछ देर तो सारे, मोबाइल वोबाइल हमार महुआ बिन ले जाता है। अबे, ए, हमार सारे तू चोर महुआ बिन ले जाता है। महुआ? कौन महुआ काका? चोर सारे, कहा था कौन महुआ? हमार महुआ, महुआ चुराऊ रात भर। तू चुराइ ले जाता है, चुराइ ले जाता है, हम कहाँ चुराइ ले जाता है, ले जाता है महुआ। सारे, चोर सारे। महुआ बीन ले जाता, महुआ बीन ले जाता, मार चोर सारे, मार, रात रात भर महुआ बीन ले जाता। महुआ हम बीने? हमार महुआ और कौन बा? हैं? ए काका, हाँ? चुप रहा, बहुत मार ले, समझे कि नहीं? अरे मार का लीन, हमार महुआ चोराइ चोर बीना था तू। हमका बता, कब देखे महुआ बीने, बतावा? अरे देखे ना, हमार तुहिन तो बीना था। तू देखे, दूसर के देखे, तो के तोका बताए से? अरे कैसे, काहे बताइ दे तोका? तुहिन चोरा, तुहिन बीना था, और के बीनी? नहीं, नाम बताओ तो फिर बताओ, कहाँ मारता, जबरदस्ती कहाँ मारता? अरे मारा थे तू महान महुआ चोरा। हमने देखा, हमने देखा हमका। हमका पता चली। क्या बतास, नाम बताओ का, क्या बतास तोका? तोका कैसे बताइ दे, तू चला उसे झगड़ा करा? नहीं, नहीं, पहले सही से बतावा। तो ससुर में एक हफ्ता बाद इधर आगबो भे, आ तहरा महुआ बीन लगे, जल्दी बताओ, क्या बतास तोका? अरे यार बताओ, तू ही चोर है, तही चोर है, दूसर को आएगा? अरे पहले नमवा बताओ, क्या बतास तो महुआ बीन लगे? बता दे तो तोका। मार दे, पिरात तबाह कुल चारू तरफ। अबे, अबे, अब मारा, सो तोका, तू हमार महुआ तही चोर है। बात बताई, नाम बता दे ओकर सही से, क्या बतास तोका? अरे बबलुआ अपने गौना वाला और कौन? गौना वाला कौन बबलुआ? ओ भैया, हाँ। यहाँ का करता तू? अरे यार, ये महुआ चोराइ के बीन लगे सरवा। चोराइ के बीन लगे? हाँ। दूसरे सब तो घरे में बैठा रहा, हम आज देखे तो महुआ नहीं, बबलू माता महुआ खा ले। पहले महुआ तो हम सुबह बीन लइगे। का बात करते? और का? महुआ तो बीन लइगे? हाँ। अरे बाप रे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ई बबलुआ ससुर लकड़ी लगाई देस, ओका मरवाई देस चुलबुलवा का। अरे बाप रे बाप, बहुत बड़ी गलती हमसे होइ गई राम। अरे का कहा था भाई, हाँ? हाँ भैया। महुआ पूरा बीन लइगे, तू बबलू के महुआ मारे चला मार दे, बतावा। अरे का बिना सोचे समझे कौन चीज, हाँ? का बताई बेटा, बहुत बड़ी गलती होइ। अरे नहीं बेटवा, गलती होइ गई, का कैसे, ऐसे मार दे, बताओ, हमका बताओ, क्या कहे तोका मारे के? अरे बबलुआ कहे। ओ, बबलुआ, बबलुआ साला इतना कमीना है, वो कोई दिन इतना मारे रहे, अपने लाहे लड़ी पास, बदला ले खातिर काका लकड़ी लगा दे, काका झगड़ा करा दे, रुका रहा कमीना ले आवे तो कम बताई। देखा काका? हाँ भैया। सुन ले बे भैया जरा। हाँ, सुन ले। चलो हमका बबलू पूछावा, सही बात है, चलो, क्या बात है? चल, हाँ, चलो, चलो, पूछावा। चल, चल, पूछाई बेटवा। चलो, साला चलो, झगड़ा लगवा दे। चलो, चलो, पूछावा बबलू, चलो, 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 चलो। चल। चलो, पूछावा ना। कमीना साला बदतमीज, लकड़ी लगाओ बे झूठे नाम पे, हाँ? मार, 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 मार। कहाँ झूठे नाम लगा, हाँ? भैया, ना लगाओ, नहीं तो लकड़ी लगाओ, नहीं भैया, नहीं भैया। कहाँ मार झूठे नाम लगा? भैया, गलती हो गई। महुआ। भैया, गलती हो गई। महुआ, हमका तो देखे रहे। भैया, गलती हो गई। झूठे कहाँ गए काका से? भैया, गलती हो गई। अरे, बहुत देखे रहे, बताओ, काका कहाँ गए झूठे? भैया, गलती हो गई। साले नहीं तो। झूठे। मत, झूठे। मत, मत, नहीं भैया, नहीं ना। भैया। मार, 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 मार। ए, काका का समाज पहले पूछावा, पूछा। काका, काका, गलती हो गई। काका, गलती हो गई ससुर, हैं? गलती हो गई ससुर, जो है। काका, गलती हो गई। हमका ओसी इतना शरीफ लड़का बाटे, कबे? काहे से लकड़ी लगाए बेटे? काका, गलती हो गई, बतावत ही हम। बताओ, बताओ, बताओ। काका, देख ला, चुलबुल हमका एक दिना पटक पटक खूब मारे रहन काका। अच्छा। तो हम कहे, "काका, आज मौका मिला है, हम आज चुलबुल से काका से लड़ाई करवाई देई हम।" ई बताओ, तो ओसी झगड़ा में कौनो गलती करे रहा बा, तबे ठोके रहो, जैसे आज तू गलती करे है, कौनो गलती करे रहा हो बा तू, तबे तोहका ठोके रहा। नहीं काका, हम कुछ ना करे रहे, हमका जबरदस्ती मारे रहे काका। अच्छा, ई तोहार चलिए समझ में आवत बा, तू झगड़ा कुछ कौनो गलती करे रहा बा, तबे मारे रहा हो। नहीं काका, हम कुछ ना करे। काका ठीक है, अब गलती होइगी, अब ऐसा काम ना करबे। ऐसा ना करबे ना? नहीं काका। चला ठीक है, अब आज के बाद ऐसा गलती ना हो चाहिए। काका, एक कान पकड़ते हैं। ठीक है, बस कर, रह दे, बस ना होई गलती। चल ठीक है, बस कर। अब जौन है, अरविंदे भैया। देखा काका, मार दे बच्चा हमका। बेटवा, अब तू लड़का बच्चा है, अब कहाँ हाथ जोड़ ले बेटवा। अरे नहीं काका, ये बात नहीं, लेकिन बेटा देखा झगड़ा लगवा दे। लेकिन नहीं भैया, अब ऐसा काम हाँ, गलती से लेकिन ठीक है। भैया हरा, ठीक है। भैया हरा, ऐसा गलती केउ जिन करत जाए भाई हरा, या बरे कि अगर केउ कहि देत कि फलनवा तोहार जौन है ई चीज चोराइ लिहेस या कइ लिहेस, तो बिना जाने समझे भैया, बिना ओका निष्कर्ष निकाले केउ जी ऐसे गलती करत जात जाए भैया हरा। और एक चीज भैया हरा, हम एसके खन्ना आप सबसे हाथ जोड़ के विनती करता ही भैया हरा, अगर ई वीडियो आप सबका अच्छा लागे भैया हरा, तो चैनल का सब्सक्राइब कइ लेहा। अगर केहू नवा आए होए भैया हरा ई वीडियो देखे बरे, तो वो लोग सब्सक्राइब कइ लेहा और लाइक करा और शेयर दबाई करत जाए भैया। अगर कौनो गलती भैया होए भैया हरा, तो कमेंट बॉक्स में जाए के जरूर लिखे कि हाँ, ई गलती भई बा, ओका हम सब सुधारे के कोशिश जरूर करब भैया हरा। जय हिंद।